गर्मी बा भाई, चली रतिके कतौ सुहताई लेई, मारे पसीना तर होइ गया ही। बहुत दूर घरौ बा, का बताई, बहुत हैरानी बा, हे भगवान। जय राम भैया। जय सिया राम भैया। कहाँ है, कैसे का जात है? अरे चल गए रहे बजारे। हाँ। सोचे कुछ जौन बा सामान लइ लेई। हाँ। लेकिन बड़ा गर्मी बा, गर्मी से हैरान ही। इके साइकिलिया ना रखे, मुड़वा पे लादे चलावत है। अरे अब साइकिलिया में होना कम बा, ये हमरे बोझवा थाम लेत बा जाना, इहे बहादुरी बा। अरे बतिये एक्के बा, चाहे साइकिलिया पे लाद के चला, चाहे मुड़वा पे लाद के चला। अरे ऐसे कैसे बा यार, बतावत का? अरे मूड़े धरे ही साइकिल बैठा ही, तो बात अलग ना भा। कहो मोनू, बतावा इनका यार, इनका तू समझावा। एका बाइक पे रखे है, तब्बो तो जना अपने मुंह पर, तब्बो तो जना साइकिलिया अपने लिए। अरे साइकिलिया गड़बड़ाई। अरे भैया, एका साइकिलिया धइले उतार के, का अब ठीक है कि नहीं? ई बतावा, हमरे साइकिल में हवा कम बा। हाँ। अगर हमार साइकिल बिगड़ जाए, के पैसा दे, तू देबे? अरे भाई, तोहे कैसे समझाई, जैसे तोहरे मुड़वा पर अगर लादे हा, तब वैसने है वजनवा एकर साइकिल के होना। तू हुई बैठा, वजनवा तुहिन थामे, एक साइकिलिया थामे बा। कैसे बराबर बा यार? अरे हम अपने मूड़े पे धरे ही, साइकिल बैठा ही, दुई बात होई गे। ए भाई, तू बतावा यार इनका यार, समझावा तो। ये तो अपने साइकिल मूड़े पर रखे बाटे है। हाँ। तब्बो तो जना पड़ता है। हाँ। ना रखे रहा, तब्बो तो जना हाथ से बनी हुई पर पिछुआ रख ले। देखा, हमका बहुत समझावा जिन, तू आपन जौन ई समझदारी बा ना, आपन व्यवस्था अपने घरे धरे रहा। हमार साइकिल बिगड़ जाए, बनवबिया ना। अरे काहे बिगड़त है फिर गरमात हमका है। साइकिल? गरमा जिन, बिगड़ा जिन भाई, तोहार साइकिलिया तक हम बनवा, बतावा। अरे हमार साइकिल यार ठीक बा, ई आपन उपदेश, आपन शिक्षा अपने लगे धरे रहा। अरे तोहरे भलाई के लिए कहत है ना, गटइया उटइया मिचुक उचुक जाए, बहुत बवाल होइ जाए, साइकिलिया धइले बा सही रहे। तू गरमाए लागत है हरदम। देखा, अब हमका उपदेश जिन द्या, हमका बहुत समझावा जिन, आगे हट जा, हम जाते हैं अपने घरे। अरे यार, बिगड़ा जिन, काहे इतना गरमात हा? अब तो बतावा, हमार साइकिल गड़बड़ बा, पता लागे गठरी धइ देहा, अब तू हमका शिक्षा देता है, हमका मूर्ख समझे है। अब का बताई, अब इनका या तो मारे शुरू करिए भाई, या तो इनका भेज दी घरे। तू आगे हट जा। का कर रहे? तू रुक रहा, दो बता सुन लिया। तोका समझाई जात बा तोहरे भलाई के लिए। ना तो बाद में हम इनसे परेशान हो भैया, का का नहीं होइ गया, वो होइ गया। हाँ। भैया हो। तोरे पसीने होइ जात बा, लादे लादे। पसीना लादे है, कबे पसीना होइ गया बताए। बहुत समझावा जिन, और अब हट जा, हमका जाए दे, हमका बहुत दूर जाए के बा। कहाँ जाए के बात है? अरे बहुत लंबे जाए के बा। चला जाए दे फिर, जाए दे, मूर्ख आदमी का समझाए, एकदम बेकार है यहाँ, इनका समझाए ना समझाए, जितना छोड़, जितना छोड़ उतना खोटो बात है। हाँ।